ये मादर, मतलब भौजी के बेटवा है हमरे। तोरे अम्मा आई बे? हैं? तो भैया, अरे अखिलेश व्लॉग कॉमेडी में आप सबका स्वागत है। बाटन हमारे मामा। तो भैया, वही हम आई इंटर कॉलेज पारा हमीरपुर आई, जौने में हमरे अखिलेश पढ़े रहे, हम तो पढ़े ना रहे हेमा। स्कूल आई है या भैया, देख ले। ए या बाटे। दिखावा इनका गेट सही से। गेट भैया ये आटे, उल्टा दिखाता है। इंटर कॉलेज पारा हमीरपुर स्कूल के नाम है, उत्तर प्रदेश है। तो भैया, वही हम सब आए हैं यहाँ पारा स्कूल। सबको कहते था हेयर स्टाइल बहुत मस्त है ना। चला आज सबको दिखाई, मतलब वहाँ पे बाल कहाँ कटवाई थी, कैसे। चलती सबके मिलाई थी भाई हम। और हमारे मामा बैठा हैं, कटवावत हैं। चलते ही अब आगे दिखावत ही सबके होगा। तो भैया, अरे हम सबको नज़दीक पहुँच गया ही दुकान के लगे। चलते ही अब आप सब बैठा है, उनका बार काटा जाता है। पहुँचे वाला ही। बहुत से पहुँचे वाला ही। ए, बंद करो दुकान। बोला है ना। ये बैठा है भैया रे सब कोई। जय राम भैया रे। और भैया, का हाल चाल है? भैया, आप सबके हमारे अखिलेश व्लॉग कॉमेडी में स्वागत है। भैया, एलएन हाउस बात, ओ, सॉरी है भाई। मतलब भैया, अरबाज भाई हैं, बार कटावत है। इनका ये दुकान ही है, पारा इंटर कॉलेज तिराहा पे है, एकदम महुआ के पेड़े के नीचे है। और कबे कहे तू कोई पतियो की ना बारते हैं। है दुकान खोला था, मनई के पाती बाहर देख रहा, पानी आके दुकानी भरे यहाँ पाती, एक तो पानी। भैया, मौसम घेरे है, अब बहुत तगड़े बाहर जाला, हमका तो नहीं लागत है कि भगवान थम जाइए, ऐसे लागत है कि यार सब बह जाए। आई भैया, बार कटावा समय मिल गया, हमके बार कटा लिया यार, अच्छा ना लागत यार, बहुत बड़ा बड़ा बार, ये तो मुड़वा रूसी उसी भर गया है, तो रूसी झाड़ता है यार, निकल जाएंगे ना? हाँ। हाँ, ये रूसी निकाल दे बढ़िया। ये भैया अरबाज है, बहुत बढ़िया बार है। रमेश भाई नहीं बार काटत हैं। ओ, मतलब एनहिस कटवावत हैं रमेश। एनहिस बार कटावत हैं रमेश। हमहू कटवाइत भैया एनही। एनहु कटावत है। चला ठीक है भैया, आप सब ऐसे व्लॉग में बना रहा है, आगे वीडियो चलते कुछ मनोरंजन दे, बाकी वह सब मजदूर नहीं दिखाते बैक कैमरा से, कुछ हमारे गाँव वाले को खेलता है। चला दिखा देते भैया बैक कैमरा से। वह सामने देखा भैया, हुआ हमारे कुछ गाँव बांका वाले यहाँ कुछ मनोरंजन लेता है, उसमें बैठ के पत्ता सत्ता खेलता है। बाकी वह महेश दुकान है बगल समोसा वाले के। भैया ये रामलीलो खेलत हन बहुत तगड़े। हमार गाड़ी खड़ी है सामने, देखते हैं। और पिकअप आवत है का यार? यही रोड देख ला भैया, ये चौहारीगंज से रोड आवत, जोन पिकअप आवत है। चौहारीगंज से पारा स्कूल आया, ठीक है। बाकी आगे की वीडियो चलते दिखावा आप सबका। है तो भैया, हम तो दाढ़ी उड़ी बार और कटा ले, बढ़िया काट देस। ये देख ले भाई, उसे बार काटे वाला मतलब नाऊ मस्त है एकदम, जान ले। अब रमेश भाई चलते दाढ़ी पूरा उतरवा दे। पूरा दाढ़ी उतारा, नहीं मारा गिरा के लखा दे मोरू। चला ओकर उतारा। हमार दाढ़ी भैया नहीं सेट कर देना, अरबाज। सेट करावे। अरे भैया देख ला, इनका नाम भैया रंगबाज। अरबाज। अरबाज? अच्छा। हम जान रहे हैं रंगबाज। अरबाज भैया चैनपुर के मूल निवासी हैं। तो मूल निवासी हैं? बोल बे कुछ, एक दाँव तुम्हें बोल दे, हमू मुके बोला। का बोल? अरे कुछ बोल दे, हम का नाम है बतावा। अरे हमरे फैंस है, हेलो कह ले यार, हेलो करा। हेलो भाई। नाम का है आपके? अरबाज। अरबाज। बाप नाम इनके मुन्ना। चला ठीक है, इनके चाचा के नाम है असद अली। ऐसे ऐसे मतलब है, बहुत नाम है, ऐसे बार अच्छा काटा था लौंडा। और इनका यही तिराहे पे इनका दुकान है, जन जान ला गुंटी में लोहे गुंटी है, और ऊपर चद्दर है, टीना रखे हैं। पारा हमीरपुर इंटर कॉलेज बोला। पारा हमीरपुर इंटर बोला। सब जान गया, सब पता है सबका। ठीक है। तो भैया हम सब दाढ़ी वाढ़ी अब बन जाती है, ओकरे बाद जाते कतौ घूमे टहरे जात, देखा जाए। अब हियाँ निकली थी, देखा जाए का होई हियाँ से। बाकी आगे वीडियो चलते भाई, दिखाओ लोकेशन रोड पे। कट कर कैमरा मैन, मार दे। चला। भैया हम सब निकल चुका है, अब घरे जाते अपने। थोड़ा पीछे का रास्ता दिखावा करा यार, बैक गए तो पीछे देखा भैया इंटर कॉलेज है, अब हम सब चलते हैं अपने अपने घरे। ये गाड़ी जल्दी चला रे, पानी आवत है। आराम से चला रे। दाढ़ी वाड़ी सबको बनवा लिए भैया रे, बाल कटवा ली नहीं सब। अगवा देखे। भैया मौसम बहुत तगड़ा आ गया है, मानसून। संभल के, ऊपरी कंडा अपन अपन डट्टू छानी के अंदर धर लेते हैं। पटिया चढ़ावा था, उल्ट जाए हो यार। आप चला। आगे ना हो बउआ, चला, पीछे रहा। मोबाइल भीजत है भैया रे, ब्लॉग में बना रहा, अब आगे मिलत ही। तो भैया, आप सबका फिर से मेरे अखिलेश ब्लॉग में स्वागत है। तो भैया, हम नहाए धोए के बगादे, बार कटाए के आए, दाढ़ी बनवाए के गाँव निकल चुका है घूमे। जानता है यार भाई, बारिश होती है ना, तो यही बिना वीडियो वीडियो में नाहीं शूट हो पावत है। और भगवानो न भाई बरसत है न कुछ नहीं, बस जान ला झिर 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 करे यहाँ। हम कहे चलिए अपने यार खेतों ते घूम आए, थोड़ा खेते के लोकेशन देख लीन जाए, दिखा दीन जाए, अच्छा लागत भैया। वैसे तो सभे खेती देखत हैं अपने आपन, लेकिन जो चीज़ वीडियो में देखा जाए तो कुछ औरे अच्छा लागत है। बहुत पाती झरता है यार, बहुत यार। अच्छा, पतझड़ लाग गया है भैया। मैयन कहत हैं सारा का अथी पाती के पेड़ गिरिए, ओ पेड़ के पाती गिरिए। अब हम पहुँचत है भैया अपने मशीन पे। अच्छा भैया, ये बताओ, और सब बढ़िया है ना? चला ठीक भाई, ठीक है, चाहे सब जैसे बीतत है जिंदगी वैसे बितावा। हम अपने मशीन पहुँचिए। ये भाई चद्दर एके जब से एके आन्ही बहुत तगड़े आई है, उड़ के भाग गया सार हे, वो हुआँ भाग गया यार बहुत तगड़े। तब से चद्दर पद्दर भाई रखे के समय ना मिला। और हे ई भाई बाघ तो चिन्हते होबे का सब केहू बहुत। यार, इतना बड़ा आम एक डार और गिरा है यार। अरे तो आम है, डार न गिरे। हाँ, सही कहता है, इहो सही कहता है, लेकिन एक हमहिन कहता है यार। का सो अखिलेश, कहाँ घूमत है? कुछ ना भैया, ऐसे बगियो में चला है यार वीडियो बनावे। हम कहे भैया रे के यार, उस वीडियो ना शूट हो, तो कम से कम ब्लॉगे बनाए के मनोरंजन दे दी। हाँ, हाँ, वो सब ठीक है। तो देखा भाई, ई बाग देख लिया, यही बाग में भाई जान लिया, बहुत जान लिया मेहनत के रहे हैं बीगो पे, बहुत मेहनत के रहे। सारी दोपहरिया यहीं आइए आराम से, छाहरे छाहरे वीडियो हम सब बनावत रहे हैं। और 3 घंटा यहीं रहत रहे भाई जान लिया। और भैया जानता है, ये वीडियो में थोड़ा भैया आप सब पक्का मजाक ना करते, आप सब कमेंट करिहैं, आप आपन नाम और कहाँ से ही, और एमे जितना कमेंट आए, भाई तनी कमेंट दबाए के है कि एमने के एक ब्लॉग, अगला ब्लॉग जौन बने, ओमे आप सबके कमेंट के और गाँव का हम नाम, मतलब, अगले वीडियो में बनाउब। एक ही ना जाए लायक है। नहीं यार, चेहटा रहा तो जाब ना, नहीं, ये भाई यही सरकत है। ये भैया हमारा गेहूँ आ, वहू जो पेड़े तक दिखाता है पूरा, हुआँ जो कटारे के पेड़ दिखाता है, ऐसे हुआँ तक पूरा हमारा गेहूँ आ। एक ऐती का होती भाँटा के पेड़ लगा है, गोभी के पेड़ लगा है, वो मरचा के पेड़ है, वो बरसीन आ भैंसी खाए वाला, ओकरे बगली वो है मटर बोआ है, मतलब थोड़ थोड़ सब बोआ है। वैसे तो आजकल भाई जानता है, रिश्तेदारी जात सब पूछत हैं, "भैया, खेती बाड़ी सब, मतलब, का का बोए है?" तो वैसे तो भगवान की बस जान ला सब बोआ है, चाहे थोड़े बोआ, लेकिन हाल चाल सब बताए दे के चाही। ठीक है भैया, थोड़ा भाई हाथ पीरा लग रखत है यार, बाकी ब्लॉग देखा बनावत है आगे चल के। तो भैया इहो कहते हमारा गाँव देख लिया कैसे ना है। भाई, आहे सबके कच्चे मकान, लेकिन जान ला, कच्चा मकान भाई साहब एक यादगार, एक याद ऐसा दिलावत भाई साहब, कि जवन कि पहले जमाना में सबके रहत रहा, अब के जमाना में मान ला सब पक्का घर बनावत हैं, बात दूसर है। बाकी ये तो राजगीर है ने घर बनवा ले हैं। ये हमरे हियाँ एक चकरोट है, तो आगे से कच्ची है, हियाँ से खड़ंजा भाई, खड़ंजा हमरे बिछवावा जाते, मतलब हमरे बाबू बिछवाया है। ये मादर, मतलब भौजी के बेटवा है हमरे। तोरे अम्मा आई बे? हैं? कहाँ गए हैं? प्रतापगढ़? अच्छा, अल्ट्रासाउंड का करे गए हैं? सुन लेगा तू। ये भैया जो देखा था, ये महुआ पेड़ झुराई गया है एकदम। का कि भैया बारिश ना होता है, बारिश तो होता है यार, लेकिन भैया काहे मतलब इतने बारिश ना फर्क पड़े वाला है, मतलब पेड़ ओड़ बहुत झुरात है, का करबे यार। बहुत दिन उ याद आवत भाई, जौन खूब आम उम खावा जात रहा यार, का हो? ये समय का होत रहा, बैर खावा जात रहा ना, बैर। हाँ, बैर भी नहीं। हम तो रतिया के आवत रहे 3 बजे, चोराए के तोड़त रहे खूब। लाइन नहीं बैर रहे भा है। रात के 3 बजे हुआ था। अब भैया, आप सब एक चीज और ध्यान के भैया, कमेंट जरूर किहा, ताकि हम अगले वीडियो में सबके हम का कहत ही, वो वीडियो बनाई कि ए भी भाई कहाँ से, नाम और अपन गाँव पता, मतलब ऐसे लिख दे पता बता दे, ताकि हम आप सबके गाँव का नाम रिप्लाई में ले ली। अगले वीडियो में पक्का बनाउब। और आप सब जितना से ज़्यादा हो सके शेयर करके कमेंट फटाफट बढ़िया से करिए, ठीक है भाई। चला ठीक है भाई, अब अपन ब्लॉग यहीं से एंड करते ही। गाँव के चारों तरफ एकदम लोकेशन देख लिया। धन्यवाद भैया, जय हिंद, जय भारत। वैसे अपने भाई को सपोर्ट करते रहा।